बहुत ज्यादा चढ़ गई है। बहुत चढ़ गई है। और लगा। नहीं है? और नहीं है, नहीं है। और कैसे पाए? बता। मिल जा सारे नु। गाड़ टूट जाओ सारे। अरे रस्तवा में खटिया रखे हैं। हमरे बाबा पता नहीं कौनी कइती चले गा हैं। देखी तो तनी उनसे कुछ बात करे का है, वो पता नहीं कहाँ हैरान बैठे रहत हैं। ओ बाबा। हाँ बाबा, बाबा जान खाए यहाँ। हियाँ लकड़ी तूरत हा, हुआँ हम कूटित हा बैठ के। आखिर जे लकड़िए न रहे तो का खइहा? काहे में बने? अब बनावे वाला जब न रहे तो कैसे बनबे करे, ई बताओ हमका। का चाही? अरे खिचड़ी उचड़ी डाल दिया, तनी के बुलका दिया भैया, हम कहा लकड़ी तनी के ले ली। अरे तो सुना हम बताई। हाँ, बताओ। ई रोज रोज के बनावे वाला झाम हटाओ। हाँ। और काचा तो जाए जाऊँ है, न तो हिया आन लाई। बताओ, क्या जाए तो आन लाई जाए के। का यार, कई दिन भई गए वह का, वह के गाड़ी पूछी लाग रहा था। गाड़ी पूछी का लाग रही थी, बताओ हियाँ, आज 10 दिन होता है भेजे, जल्दी लावे काचा नहीं। हाथ तू बरे यहाँ। बरे नहीं ना। अब का करत हा? अरे वहू जा, 4 दिन रह लिए। अरे 4 दिन, 4 दिन करत, आज कई दिन होइगा, 10 दिन होइगा। तोहरे तू तो यही जात आराम से जौन है, पकड़ के तकिया जौन है, चपक के सोई जात है वही में। तोहरे यही आए क्या आवे मेहरारू, आवे के टिटिया में आवे, पहुड़ी बैठी, अरे गोड़ में जाई। बियाहवा का देखे बरे करवाया का? अरे 4 दिन का गया है, रहा दिया। ई ना मतलब हमार। यार, कही के हमरे जान ना खा, जाए के बड़के भैया से पूछा जाए, तू हमरे ऊपर ता दिखाए यहाँ, और नहीं हम घटा कर दिया, फिर लड़ाउतीन गया। रहा, अच्छा बताओ, तू का तोहरे काहे पे भेजे रहना है ना हम? जाई त हम उन्हन के लगे पहले जाके मिल ली तो बताई। जा। ए हो। का बताओ? यार, काका लगे रहिन यार। का करे? काका से कहत रहिन है कि उनका जौन भेज दे हैं यहाँ। एका? अरे, उन्हन का। उन्हन के का? अरे यार, हमें मेहरारू का। तो का बा भेज दे हैं तो? कही था कि यार, खाना बनावे में परेशानी होत है, रोज जौन है, लकड़ी बटोरा से जा खाना बनावे, खिचड़ी चुरवा थी। कम से कम यार, बुलावत यार, तनी ठिकाने से खाना खाए के मिले यार, कही था लेता ही तो मार हमरे ऊपर गरमाए गए, उखाड़ ले यहाँ का, उखाड़ लिया करत हैं। कै दिन भवा भैया भी भेजे मेहरारू तोरे? आज 10 दिन होइ गया। मेहरारू हियाँ हमार 2-2 महीना चली जात रहत है, 10 दिन तो हर गाड़ी फाट जाती है। अरे तो बहन तोरे होती जौन है तो फिर हमने कहीं वो चली गई, यहाँ हियाँ खाना अपने हाथे ठोके बनावे खाए के पड़ता है। अरे तो एक आध साल रही, चली गई है अब। तो अरे तो एक आध साल तो वहू का तनी रहे दिया, कुछ दिन घूम फिर लिया। ये 2 साल आए हियाँ मेहरारू तोहार होई गवा, तो बेचारी गई नहीं, बताओ ता मेहरारू लेता ही जाए के। का हुआ उनका हम बियाह करें, उनका घर में बैठा के हुआ जौन है रखे बरे का? ज्यादा गरमान है का? गरमान हो बताओ बा, अबहिन तो का ले चली बहन हुआ हम बताऊँ। हम नहीं जानी, हमका जाए का लावे बस। कहाँ लावे जाए का है? ला, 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 यहाँ कोई जाता है, हम नहीं जानी, हमका खाली लावे जाए का, हम कई दिन हमका पैसा दे दिया, हम ले आ जाए। मेहरारू तो ना आए, बेजान लिया। तो हाँ, नहीं लावे जाए का है। हमसे पूछ गए हैं तो हाँ मेहरारू, कहे भैया अबे हमका न बुलाया, कुछ दिन रहा दे, ठीक है। लेकिन हमसे तो कहे कि जब ना कहे कि भैया से पूछ लिया, जब कहीं चले आया। मेहरारू जाया, 10 दिन बीत जाए तो ले आए के फिर। आज 10वाँ दिन बीत गया, तबे तो आई ना। 10 दिन और बीता दिया अबे। बड़ा मेहरारू वाले बने हैं, रात है, यहाँ बैठे बैठे। समझ लिया? काम करे तो है नहीं ना। चूल्हा में आज खाना तू का बनावे जाए के पड़े फिर। हम ना बनाउब आज खाना वाना। तू का लाने पड़े है तू का? नहीं, हुआ गई ना, हम खेते में जब ना काम करे रहे, हुआ कहते जितना बांस रहा उखड़वाइन कि नहीं उखड़वाइन? हाँ, तो घर में का कटहर छोली है का बैठे बैठे? वह बांस खड़ा है, हुआ उखाड़े कहाँ चल के होगा? हाँ, उखाड़ लेबे हम, लेकिन हमका जो ना कर कि हुआ हम नहीं जानी, तुमका भेजा लावे जाए का बस। हाँ, लावे जाए का है। कहाँ है बुढ़ऊ? घर पे यहाँ है। चला उनसे मिला हमका। चला बुलाई का है। हाँ, चलाओ। अगर सारे कुछ कहें तो आज तुम बताओ, तुम बताओ, चला। चला। या हे बाबा। हाँ भैया। देखा, हम भैया बुला लें। कहाँ जाता है? कहाँ जाता है? तू का भाई खजुआए जावत है? का करी, खजुआत है बुढ़ापी में। यो उमरिया में तोहे खजुआर बाही है जब देखा तब। हाँ भैया, खरभर खरभर तू खुजुइया भया है। अच्छा, ये दूर खुजुइया ना बताओ, जौन तुमसे कह रहे हैं, ओका बताओ। ठीक है भाई, बताओ, हूँ अगर हमें लगे। हम कहे, हमसे ससुरारी जाए का कहत है कि जाइत हन, हमार जान खा जाए रहन। हम कहा कि जा भैया, हमार जान न खा, जा बड़के भैया से पूछ आओ जाए कि जाई कि ना जाई। का हमसे कहा था, मेहरारू लाओ, मेहरारू लाओ, बेटा सारे गाँव खजुआत है, कान कहे महीने से। एके हस जौन बैलनिया सवार है, बहुत मेहरासा है, बहुत मेहरासा। हुआ डंडा, मारे डंडन के इनका टाट कइ दिए। का टाट कइ दिए? हुआँ 10 दिन से छुड़वाए दे है, बताया कि 2 दिन में हम बुलवा ले वापस। तो रहा दिया 4 दिन और। 4 दिन और रहा दिए। बड़ा मेहरारू बिना चपा चपा करत है हियाँ। यार काका बाबा इनका देख लिया यार, मारत है फर्जी में हमका। और ठीक है कि बरे मारत है। ठीक है कि बरे नहीं तो कटहर छोले के बरे मारत है। और डंडा नहीं धरा नहीं तो हमका हम तूरिन जाई तब ही ना। बड़े छोट के कौनो क्या है? तोरे वही नहीं ना। लिबी लिबी धकाता है, धकाता है। अच्छा, ये सुना, हमका तू पैसा दे दिया, हम 10 दिन बाद लौट जाएंगे, ठीक है? काहे पैसा? अरे, लावत केरौना भड़वा। सारे कुछ कमा के लावत, खाली किराया लेत हैं यहाँ आई के। अबे, वह दिन जौन है, तुका दे रहे हैं लाई के। का दे रहा है? वो दिन 500 रुपये तो मैं हाथ दे दिन लेके चली गए है वो। तो हमसे का पूछ के दे का तू? मैं आओ साहब, तोहारी है, हमारी है। हाँ, बिया के कई खिलावा? खर्चा सारे हम पूरा करबे, तू पूरा करिहा। तो ठीक है, फिर खर्चा पूरा हम तू करे का, फिर ठीक है। आज के बाद तुहन पूरा करे खर्चा। एको दिन सब्जी लाया है? पियला तो हाँ। कुछ करे धरे का नहीं रही। ए बाबा। हाँ। कह दे इनके यहाँ पैसा वैसा दे दिए, हम जाई लाई जाए यार। तू का खरगोश ससुर लड़ा था? अरे खरगोश ससुर नहीं, ये बताओ रात में कौन तरह सोवा था? अरे हंस, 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 हंस। उनसे पूछा कौन तरह सोवा था? वहू यही तरह सोवा थी। लेकिन हम जौन है ऊपर मुड़ करके सोई थे। का टिटिहरी हो गया का? का गाय नीचे है का? इनका कह दिया जो ना, तो इस समाज के बोल रहे हैं, हमका पैसा दे दिए, हम लाई जाए के गाड़ी में तेल भरा के खड़ा कराया, ये खाली रास्ता किरावा चाहिए बस। अबे ना दे है पैसा। काहे ना दी है? हम जाइत है काम करे, ठीक है? सुना, पैसा दे दिए जाए। का पैसा नहीं दे? पैसा दे दिए जा। पैसा ऐसा नहीं जा। या इनका नहीं का कुछ नहीं ना, नहीं, अब वही ना, इनका वही ना, बताई था। सुना, या, या। अरे बुढ़ऊ, कहाँ, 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 कहाँ तू जात? ओ मेरा सा है साला ये। पहले बाद हमार बताई दी था, हमका पैसा दे दिया, और चाहे उसके बाद में चार दिन डाले रुपाड़े मार लिया। हम ले आई जाए पैसा, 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 पैसा नहीं ना घर में। अब उनसे मिला, हम कमाए जाई थे, तू ही तू मिला कमा था। नहीं हम अबे कम मारे हैं। दिया हम। अबे झंझाए बताए दी कहानी हम। माटी नहीं कटा झंझाए यहाँ। चार मेहरारू में पगलान है सारी। माई साहब में खाली सारी का हम गंध नहीं लगा तो भाई। पहले तो हम बनाए साहब मेहरारू लावा जाता है। यही तना कबरे पड़ावा के मुरहन है, और यही तना यह के मुँह है। हम चलाए दिया भाई के तोहरे हम। चला दिए गड़िया थोड़ा फाड़ दिए। यार, तू सबका हम का बताई? हमने पुलिस के फोन करके तुका दो जने का हमने तुरवाई डाई बताया। का करिए तो? फोन लगा के तोहार गांड तुरवा दी। दो लपड़ा मारना था, पहले तो मुँह बहन सोच हो जाए। ये वही बताई था तो हम। का करवा तू, हैं? माई गिराए का है का हम? ए लौंडे, हाँ, हाँ। सुधर जा। हाँ। नहीं, हाथ के कांड़े जाइहा ना, कि मेहरारू से बतावे लायक ना रही हम। मेहरारू है गुजरी, हियाँ नहीं आवत, याद बताओ। मेहरारू है, हियाँ नहीं आवत, साला। घुसवा दे गंजा फाड़ के। ज्यादा तू तबान हो, कहीं तो हम चलाएंगी का हम तोहरे। कान कौन सा भाग रहा है, मेहर तेरा मेहर, मेहर कर चाहे दिया। गंधई ला नहीं तो। कहाँ से उतारे गए हैं ये? कहाँ से उतारे दिए हैं ये? उनका बहन ना, ठिकाए ना, बताई दी था हम। बताई था मैं ठिकाए ना। हाँ, बसवा। हाँ, तो अरे, बहुत ज्यादा है। और लगा। नहीं है। और नहीं है। हाँ? अरे यार। अरे माई हो, कौन मरान मारी सार, गड़िया के नसिया टूट गए। क्या है रे?